का? हमहू के लागत बा। चला देखी तो का, हमें लागत है पेड़ा वेड़ा खरीदे उबे। हाँ, वो ठेकेदार तो आटे। अब वो एरिया मोह के है, पहचान ना पाई। ठेकेदारवा या, हम देखे रहो एक दिन। ठेकेदारवा आटे कि काटे वाले हो, चला देखा जाए तो। ये का करती हैं बूढ़ा? अब बूढ़ा ये जान ले खड़ी हैं। ए, अम्मा। अब वो जो मिला खड़ा है, पता नहीं का जनी पेड़वा देखत है। तोहरे लगा ना आए रहे पूछे? नहीं, हमरे लगे तो ना आए रहे। तो गऊ ना उनके लगा? तब कैसे आए नहीं सब? पता नहीं। हमें लागत तो देखत है बहुत ध्यान से, वो पेड़ वेड़ चक्कर में आए हो। नहीं तो पेड़ ऐसे थोड़ा ए, ओकर पेड़ जोन उ टोपिया लगाए बा, ओकर पेड़े ओड़े काट देखे है हम, उहे लइके आए हुए देखावा। ओकर चिंता है, वही ठेकेदार। केचुआ दादा कहे है, ओका साफ कर रही हैं। अच्छा, हाँ, ओका जवन बाबू एकदम वही बतियात रहे हैं। बाउंड्री कर रही हैं। ई का बाउंड्री कर रही हैं? हाँ। अच्छा, अपने देखा बुढ़ऊ का इतना तो चला देखा का करे ताई। कुछ पता ही ना रहत, हाँ। बुढ़ऊ सब ऐसे है। का, कौन कहावतिया कहे बा? बहरे बहरे ताई करे ना। बनबाजा पता ना, बनबाज। सुन, पेड़वन के ना बहुत ठीक ठाक से बुढ़िया, बुढ़ऊ तो हाँ कhin देहे है, लेकिन बुढ़िया से हिसाब से बतियाए बा, नहीं भैया, ई पेड़वा से काम ना हो पाए, ऐसा जान लिया। बकरी होती है क्या उनका है। हाँ, बुढ़ऊ हाँ कहि देहे है, लेकिन अब इनहू से पक्का हो जाए। नहीं तो हाँ कहि दे, बयाना ले ले हैं, तब वो कटवा ले, कोनो चिंता ना है ना। बस, बस, बस। ठीक बा? कट तो जाए बयाना दे। का बा भैया, बहुत लखत है। इहे देखत रहन कि पेड़ वेड़ जौन बा पतझड़ होइ गवा बा, फरत वरत नाहीं ना। उहे बुढ़ऊ दादा कहे रहे, देख लेता, दाम वाम लगाए लेता है। अच्छा। बुढ़ऊ चुढ़ऊ के मालिक हमारे बूढ़ा है मालिक, बुढ़ऊ है हमरे पियक्कड़। बुढ़ऊ से कौनो बात ना करे के बा, करे के बा तो हमरे बूढ़ा करे। हाँ, ठीक बा, लेकिन कहत रहे कलमी वलमी लगउबे है, लंगड़ा चौसा लगउबे है, ये का फूल पौधा हमरे सामने लगाओ, लंगड़ा चौसा न लगवाओ, लेकिन पेड़ पालो बिके उके ना। घेरवा के हम फूल उल बैठाओ। अरे वह अच्छा बा, लेकिन जौन बा हमें पेड़वा से मतलब बा, काव बैठोबू, काव ना बैठोबू। लेकिन हम पेड़वा बेचवा देबू। नाही, पेड़वा पेड़ पाती एमे लगा दे दीदी, देखत फरे लागत, कूद कूद तोड़ लई जात है, एक मिलत है पेड़। नाही, वो फूले पौधा लागे। देखियो, अब की अचार बनावे के नाही मिला एक। अरे लगौबू काव, ऐसे हमें कौन मतलब? हमें काटे मतलब बा, हम लोग अरे निकली पेड़वा, हाँ। हाँ, जा दे। जा भैया, देख लिया फिर। चला हो, देख ले। आपको फरक वरक है ना, सब सुखा जात बा, आधा तो गाँव वाले लकड़ी तोड़ लई जात है। हाँ। हम सुना, हमरे सब कहा ना बेचे। ये खड़ी हो जा सही से भाई। हमरे सब कहा कि ना बेचे, वो तो कह दे, नहीं बेचे के ना ना। हमरे सब कहा बेचे, तो कह दे ना बेचे बा। तो पैसा एक जनी कहा बेचे के बा, एक जनी कहा ना बेचे के बा। और जानत हूँ, जब सही पैसा देंगे, उठा के गम्मा से बेच दिया जाए। हाँ। एकवा पेड़वा लकड़ी तोड़ तोड़ लई जाए, कोई से खंखाड़ कर डाले। हाँ, कम से कम भी पैसा पाए जाना जे, तो लेकिन अबहीं नाहिन करियो। अबहीं नाहिन करियो। हाँ। हाँ, उनके सब पदिया खाई। अब कितने में तय करे ना, ओका कुल पता करा चला। तो करियो। ना तो ई सब धरियो वही। कर लेके चला। भैया पेड़वा। हाँ, हाँ, देखेन पेड़वा। बा लकड़िया तो बहुत बा, का बताई। अब देखा, पैसा कौड़ी के जौन बा, हाँ। बातचीत तो होई के बा। अब केतना भवा? जैसे आपसे बताउब जरूरी होए त बताई, नहीं तो ना बताई। हो देखो, अब हमार चीज या हमसे ना बताउबा, और उनका दे दियो, पी के उड़ा दिए तब। चला, बैंक खाता दे दियो, डायरेक्ट डाल दियो। नहीं रे, हमरा सबन त जानी, हमरे दुई जनिया है तो। अच्छा, जानब जरूरी बा। हाँ, बिल्कुल जानब जरूरी भैया। 50,000 में हमार टाइम है बा। देख। अब कई पेड़ तय करे है? कुली, बगिया पूरी। पूरी। अरे, चुप रह क्या? बगिया कटे पूरी। जा भैया। ऐसा नहीं, ऐसा ना बिके। अच्छा, ठीक बा माता जी, अपने पूरी बगिया के जानत हो? अपने 90,000 दिए त रहे, वही तो ना दिया गया है। दिए यू ना। 1.5 लाख रुपया मिले तो देब, ना इतना पुअर बात है। जमीनिया सहित के? नहीं, जमीनिया ना दिया। 1.5 लाख में जमीनिया ले लिए, देखत हो? इतना चालाक ठेकेदार है। अच्छा, चला ठीक बा, 90,000 जैसे दिया रहे, चला 1 लाख दे दिया। अरे, वो सब घरे पहले ना ही 1 लाख, सुना, 1,20,000 के नीचे तय करी तो बूढ़ा तुम्हारे घर में रहे न दिया। तब भैया जानी ले दीदी, सुन लिया। हाँ, चला अपने सब चल। हम 1.5 लाख कहन तो तू 1,000 नहीं, अरे, ये सब ना करा कि ओनहु सोन के एकदम खाई लिया हिस्सा पाती। अपने सब चला। 1,20,000 मत तय किहो, ओसे कम देंगे तब तय ना करी, हमरे समझ जाई। अब जाओ बहनी, जाओ। ओकर जैसे वही आइ के बताइयो। साइन करिए तो बयाना वापस करें, बात खत्म, ठीक है? तू बोला ना करा, ये की है जिम्मेदार की तू? नहीं, कोई मतलब कटावे आवा दीदी, बतिया दिया उनका, अम्मा का बूढ़ पुरनिया हो, बतिया दिया। पैसा ले तो कटे। चला वहीं। पैसवा जौन दिहो तो हमहीं का दिहे, दूनो बड़ी चालाक हैं। अच्छा। नैहरे पठुआई दिया थे। तब ठीक बा, चुप्पे दे दिया, वो जनही न पइहैं। हाँ, वो दूनो मिला है बहुत चतुर। चुप्पे चल के बैंक में जमा करवा दे, हाँ। जनही न पइहैं। ठीक बा? ठीक बा। अब खुश हो? हाँ, बस। अब चली थन फिर, माता जी प्रणाम। प्रणाम भैया, प्रणाम।